हेलो। हाँ प्रधान जी। ए, कहाँ हो? ये रहन पंचायत भवन अब। मने पंचायत भवन तो हमहू खड़ा हैं, पंचायत भवन बहिरे ताला मारा है, कुल कमरवा में अंदरवा वाला का करतो, बहिरो ताला लागे भैया। अरे नाही, थोड़ा सा पंचायत भवन काम रहा तो चला गए ना ब्लॉक, आई थे 5 मिनट में। तो ब्लॉक पर का करे गयो रहा? यही अंदरवे के काम रहा पंचायत के। अच्छा, जल्दी आओ, फटाक से आओ, जल्दी आओ, यहाँ खड़ा हन हम अकेले, जल्दी आओ। आ गए, आ गए, बस 5 मिनट रुको, आई थे। हाँ, तब तक हम सुरेश का बुलाए ली थे। ठीक है, ठीक, ठीक। लाओ, सुरेश का फोनवा मिलाई ली, महेश का लागत है, लागत है, का लागी टाइम, तो सुरेश का मिलाई फोनवा। हेलो। हाँ प्रधान जी। अरे कहाँ हो सुरेश? अरे प्रधान जी, बस यही तो है। हम यहाँ पंचायत भवन पर खड़ा हन। पंचायत भवन पे तो है हम। जल्दी आओ, यहाँ हम खड़ा हन। आगे प्रधान जी, तुरंत आ गए हम। आगे, आगे प्रधान जी। ठीक है, जल्दी आओ, जल्दी। प्रधान जी नमस्ते। प्रधान जी, आप छुट्टी पे गए थे? कुछ काम आ गया था भाई साहब। अच्छा। और प्रधान जी बढ़िया? सब बढ़िया। गायब रहा तो कोनो काम, कोई अधिकारी फोन आवे तो गायब रहा तो यार। नहीं प्रधान जी, सारा काम हमने सब करा दिया था, कोई काम पेंडिंग नहीं है। साफ सफाई भी मैंने सब करा दिया प्रधान जी। महेश का फोन किया, मैं कहते हैं कि ब्लॉक आने पहले। नहीं, वो जो है, नहीं, वो कुछ गांव का काम था, तो जो आपने कह दिया था भाई उनको कि वो काम होगा, ब्लॉक आप देखते रहिएगा, तो महेश गया होगा। बाकी हमने सारा काम निपटा दिया था यहाँ का। आप क्या देख लीजिए, एकदम देखिए। चलिए। सारा काम अच्छा है एकदम, कोई साफ सफाई भी अच्छा है। आइए प्रधान जी, अब दिखाएं आपको। साफ सफाई कराए हो भैया? अरे प्रधान जी, गांव में जानते हैं क्या होता है, ये लोग बगल में आते हैं, सब जानते हो, गाय भैंस चराते हैं, तो आइए, आइए प्रधान जी, आइए। चलो, चलो। हाँ, महेश आइए, महेश का बुलाओ। आ जाओ भाई, महेश भाई। हाँ, हाँ, प्रधान जी, अगर तुम मिले नहीं क्या प्रधान जी से? नहीं, प्रधान जी नमस्ते। भैया नमस्ते भैया। आइए, आइए। कहाँ भैया, साफ सफाई दोनों ने कराया है, हमें दिखाओ। देखिए प्रधान जी, सब साफ सफाई देखिए, कहीं जाला वाला कुछ नहीं है, देखिए। ये का है भैया? अरे वो जो है महेश लेटा हुआ था ना, रात में रहता नहीं यहाँ पे महेश। तो रहता है पंचायत में। यहाँ का ऊपर उठा के रख के चाहिए। अरे रख दी प्रधान जी, ऐसा नहीं है तो रख देते। का बनाए भैया? अरे मुरौरी रखा थे, वो मुरौरिया हो गए। और तकिया अच्छा ना लाई पावत है। अरे ना। ईंटा पाथर मुरौरी रखा था भैया। अरे वो अपने हिसाब से रखा था, रहा था रात भर, का किया जाए प्रधान जी? अरे प्रधान जी, जब 2 महीना से सैलरी ना आवा तब का कर डाली? अगर कोई ऊंचे अधिकारी आएगा, अरे तुरंत निलंबित हो जाबो, या फिर हमें ना करो। आ बैठा जाओ भैया, आ बैठो। बैठिए प्रधान जी, बैठिए महेश, बैठिए। और गांव के का हाल चाल है? बढ़िया प्रधान जी, गांव का हाल चाल ठीक है। अब गांव का हाल चाल का ठीक होई, जब तोका भी इनका जिम्मेदारी दे गए पंचायत भवन के, वह तू दू जने नाई सही से कर पावत हो। गांव के लोग का जगह का जाए, 10 दिन के छुट्टी पाई जाई। प्रधान जी नमस्कार। अरे भैया, नमस्ते, बैठिए, बैठिए, बैठिए। का हाल चाल है भैया? बढ़िया प्रधान जी, बढ़िया है। गांव का समस्या थोड़ा सुना जाए। बिल्कुल, इतना बिल्कुल। जानवर हो गया है प्रधान जी। बंदर के लिए हम लोग बहुत मरतबा आपके प्रतिनिधि से बहुत चक्कर कहे कि कोनो मेर गाय भैंस का लदाए दो, ब्लॉक भेजाए दो, लेकिन प्रधान जी कोनो सुनवाई ना है आपके राज में। भैया, हमरे तक जान तो कोनो जानकारी पहुंचत है, अगर गांव पे आन, शिकायत नोट करो। हाँ, नोट करो भैया। भैया के नाम, गाँव, मोबाइल नंबर। अरे प्रधान जी, शिकायत पेटी का है, ओका पहले देख लीन जाए। अरे मौजूदा बैठा है, पहले उनका नोट करो। ऐसे लोग हैं। सुनो। भैया, सिर्फ भैंस गाय हटवाए दो यहाँ से। भैंस भी? हाँ, नहीं, भैंस नहीं, खाली गाय बहल्ला, बहुत परेशान किया। अरे भैंस भी तो भाई नगद सौदा रहा। नहीं, नहीं, भैंस नहीं, खाली बहल्ला। बहल्ला, माने गाय बैल। अच्छा भैया, गांव के कुछ लोगन के फोन आ रहा, बंदर भी कुछ परेशान हाँ, बंदर तो बहुत, बहुत परेशान, बंदर बहुत परेशान किया है। बात भा है बंदर पकड़े वाले। ठीक है, आपकी समस्या हम लोगों ने लिख लिया है, आपका समस्या समाधान कर दिया जाएगा। एक हफ्ते का टाइम दीजिए आप। ठीक प्रधान जी, ठीक है, करा दी जाए। ठीक है, नहीं, नहीं, बिल्कुल है भैया। ये शिकायत पेटी का कब से नहीं खुला है भैया? नहीं प्रधान जी, तो खुलता क्यों नहीं है? हमें तो नहीं लागत है, एक दिन दशा देख के खुला है, एक कलर और कब से चेंज होगा? ये सफेद होगा प्रधान जी, हम तो कबूतर लेटिंग करी थी। ये छता के ऊपर से कबूतर कौन में लेटिंग अरे, ये जो इसमें होल नहीं है, इसी में रहता है। तो ये का आप हमें बतायो कब हो? अब जीवों पर दया करना चाहिए ना। हम मारे नाहीं कहे थे उनका भैया। अच्छा, अच्छा। होल के लिए अगर हमें बताते हो आप, हम उनका बतवा दी, अगर रखवाई दो, आप मुड़वाई दो। ठीक है प्रधान जी, और क्या? जगह शिकायत पेटी का खोलो यार, उठाओ। अरे सुरेश, आप देखो इधर आओ, खोलो, प्रधान जी कह रहे हैं शिकायत पेटी का। खोलो के इनका नाम बताओ हमें। प्रधान जी, आपका सुरेश महेश जो है, पिए है, दारू वगैरह पा रहा है, कुछ साफ न सफाई, कुछ ना है। आए हो? नहीं, नहीं प्रधान जी, ऐसा कुछ नहीं है। ठीक है, तुम ऊंचे अधिकारी बुला ले भाई, निबंधक बुला ले भाई। प्रधान जी, एक लोग का है, रात में ठंड बहुत लग रही है, कोई व्यवस्था किया जाए। रात में ठंड लागत है, मेहरारू व्यवस्था करो। हाँ, भाई। बहुत सारे की। रतिये नहीं है, रात में। एक जने है भैया झिनकर है, इनका कहना है, एक जने राधे श्याम इनके मोहल्ला में है, रील बनाओ, तो भैंसी तर जाते हैं। बताओ प्रधान जी, भैंसो देखो उनका। हाँ, राधे श्याम भैया के यहाँ बुलाओ, अपने लिए भाई दोनों पक्षकार बैठाएंगे, दोनों का समझा दिया जाए। और एक ये डाइन, ये ना प्रधान जी, जो है, शिकायत पेटी का कोई काम की नहीं, इसको जला दिया जाए या फेंक दिया जाए। चलो, इसे जला दो, शायद ठंड बहुत है। अरे नहीं, अरे ठीक है, कोई शिकायत की नहीं तो तू लोग, मने, तो के वहाँ शिकायत देनी है तब आपन। तब कौन काम, कहा था काम में तो यार जला के, ठंड बहुत है। जनता हो, जनता कुछ भी कही। और बंदर का आतंक वाला तो आएंगे, पर जो है ना, गाँव में। ये लोग डाले हैं भाई, ये आप ही तो नहीं डाले थे। नहीं, नहीं, हमारे साथ और लोग आए थे। सुनो सुरेश भैया, जेके जेके नाम है, तेका तेका बुलवाओ, हम जैसे से मिला चाहिए। बुलाते हैं, बुलाते हैं। अभी हम सबको पहले एक बार हम बात कर लेते हैं, तो फिर बुलाते हैं। हमको फोन मिला के सबको हम कर लेते हैं ना। फोन मिला के समय ना है मेरे पास। हम तुरंत करते हैं इसको जो है, फोन मिला के। हाँ, तुरंत फोन मिला के हमें तत्काल सूचित करो आप। आप जाइए अपने कमरे में, जबकि हम आते हैं आपके कमरे में। ठीक है। आप अपने कमरे में जाइए। थोड़ा पानी वानी की व्यवस्था कराओ। हाँ, जाइए अपने कमरे में, तब तक हम लोग इन लोग से बात कर लेते हैं जो शिकायत डाले हैं। ठीक, ठीक, आओ अपने कमरे में बैठिए। महेश, ओ सुरेश। हाँ, हजूर। ये महान मनई बैठा था कि गाय गोरू तबेला बनाए हो तबेला का। अरे प्रधान जी, बहुत दिन से आप कहे थे, वो खोलिए। महेश, कपड़ा लेके अपने कुर्सी साफ करो। तमाशा बनाए हो बिल्कुल। हराम का पैसा लिया चाहता है। अरे, के पेट है प्रधान जी, कौन हराम? यही लिए कितना काम है मान, तुका दुई दुई जन के राखिया ने मान। अरे, 6000 प्रधान जी मिले थे, तो 6000 घर बैठे पाओ तो कुछ कम पाओ तो बढ़िया चला जाबो, 3000 रुपया पाइबो। कुर्सी तो आगे प्रधान जी। और 9 से 9 ड्यूटी लियो। अरे प्रधान जी, कुर्सी बैठो। या कुर्सी पे देखो। 2 महीना जान पता, 2 साल हो गया कुर्सी पे कपड़ा नहीं लागे। भाई तो मेरे का मजबूर है रही हो, अब तनख्वाह 2 महीना मिला ना। नहीं, दिक्कत हो तो जुड़ता है, इस्तीफा लिख दो। सचिव साहब कहने का चाबी ना दी ना, हम लोग इसे जाओ ना, छुओ ना। कौन सचिव साहब? सचिव साहब कहने कंप्यूटर छुओ ना। हमें बताओ, हमें शिकायत की हो? हम सचिव साहब, हम बड़ा साहब हुए। ये कंप्यूटर बड़े हम जाने, बड़ा साहब हुए। कोई साहब हुए। तू ग्राम सभा के देखभाल करत हो। छुओ ना तो वायरल हो जाए। हमार बात सुनो, तू ग्राम सभा के देखभाल करत हो, कौनो समस्या अगर कौनो जनता तोरे लगे आई तो तू अगर सचिव ना सुनिए तो हमें ना फोन करबो? प्रधान जी, आप बताओ, अब करबे। तुरंत आधी रात पछिलारा चाहे जब फोन करो, हमार मोबाइल स्विच ऑफ है, हमार फोन ना उठे तो बताओ हमें। ठीक है प्रधान जी, आगे से ध्यान रखब। अब रोक के रहा, ये कंप्यूटर ना साफ कियो। अरे मोबाइल तब हमें तो जिनका कहते होगा, छुओ ना, हम वायरस घुस जाते। कपड़ा हटावे का यहाँ से। ये घाघरा ले आवे यार, ले आवे। घाघरा लेके आए हैं, जान पर है वहाँ। तब का करी जब कपड़ा हर महीना सूती वाले कपड़ा पैसा लेत हो हमसे, एक गठरी पे। तब का करी, चोर चोराए ले जाते हैं, तब ओका करते का करी? सब चोरे चोराए ले, रहत का करे, जो रतिया में तू लोग रहत हो, दिन में रहत हो। ठीक है प्रधान जी, वो समस्या का समाधान हम कर ले, जो शिकायत पेटी का पाया। हाँ, बुलवाओ तो के पानी और बिस्कुट मंगवा लो, जो गाँव वाले आओ, पानी बिस्कुट वहाँ व्यवस्था कराओ। ठीक प्रधान जी। पहले इनका शिकायत है, पर इनको मिला के समझा दिया जाए। बहुत नेता बन रहे हैं ये जो है। हाँ झिनकन, ये तुम शिकायत एकदम क्या डालते हो बे? हैं? रहना है गाँव में कि नहीं रहना तुमको? तुम भैंस पे जाकर रील बनाते हो, शिकायत पेटिका में डालते हो, एप्लीकेशन डालते हो। आज के बाद सुने रहे, ठीक है? ठीक है, ठीक है, चलो, उनके काम हो गया। ये तो दुर्गावती जी हैं। हाँ दुर्गावती जी, अरे आप शिकायत पेटिका में आपने डाला था ये जो है, आपको ठंड बहुत लग रही है, तो आप शादी कर लीजिए ना। आपको ठंड लगी तो हम क्या करेंगे बताइए? हैं? ये कौन सा चीज डलवाती है भाई? तो का तोहरे लिए हम का दुल्हा उल्हा हेर दी? यो प्रधान करे अब, और क्या करी बताओ? कि शिकायत एकदम डाल दियो, प्रधान जी आज गुस्सात हैं, ठीक है, आइंदा मत डालना इसको। बहुत होशियार होइ गए गाँव के लोग भैया। लेकिन ये बंदर के आतंक बहुत है, बंदर पकड़ा व्यवस्था किया जाए। अच्छा, ठीक है, ये सब्बड़ है। पकड़ा के छुड़वाए देंगे। अच्छा, फोन नहीं मिल रहा सब्बड़ का। हाँ, सब्बड़ जी बोल रहे हैं आप? आप ही मोहल्ले में खाली बंदर है कि पूरे गांव में बंदर है भाई? अच्छा, तुम्हारा अचार लेके गायब हो गया बंदर। तो अचार की जगह पे जो है आप तेजाब रखिए ना, छुएगा नहीं। काहे रखते हो ऊपर अचार, छत के ऊपर? आइंदा अचार मत बनाना तुम। वो हो गया। ये कौन है भाई? अरे छैलू जी, शिकायत देगा कोई काम की नहीं, इसको जला दिया जाए, तोड़ के फेंक दिया जाए। अच्छा, तो आइए, आप जला के ताप लिया जाए। तो आपने शिकायत मेडिकल उनको डाला क्यों है, जो इतने आप होशियार हैं? आइंदा ऐसा मत डालिएगा। चलो, हो गया ना सबको। अब प्रधान जी से बताओ, समस्या का निस्तार हो गया है। अब बुला लो सबको। हाँ, चलो, सब ठीक है? तैयार भी हो। हाँ, चलो। और ये ठंड लग रही थी, उनको तो बुला लिया ना। ये तो है, इनको ठंड लग रही थी, किसको ठंड लग रहा था? नहीं, वो जो आए थे। तो उसमें नाम नहीं लिखा, इनको ठंड लग रहा था, उनका नाम ही नहीं है इसमें। किसको बुलाया जाए? पूरे गांव में ढूंढवाओ कि वो ठंड किसको लग रही थी। उनको पकड़ लेके आओ पहले, जा बुला लेके आओ, किसको ठंड लग रही है। ई हाल है, देखो मनमानी घर जानी। एक चीज नाहीं पूरा ये लोग रजिस्टर मा, रजिस्टर के कार्य पूर्ति किहा है। यही दुइ जने महेश सुरेश मिलके हम्मै साफ कइके तब दम ले हैं। यही लिए दिन ब दिन शिकायत आवत है ब्लॉक से। सुरेश हो, ओ सुरेश। हाँ प्रधान जी। हाँ हजूर, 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 हजूर। हाँ हजूर। ये बताओ कि रोज रोज तोका लोग का हम फोन कइके बतावत रहन, रजिस्टर मा एक्को काम नाहीं पूरा है। नहीं, सब लिखे ना, छोटा बड़ा। हमरे पास ब्लॉक से फोन कहा जहाँ तक पठनिया हार जाई। अरे नहीं प्रधान जी, पूरा गांव में कोई शिकायत ना पई हो। अरे पंखवा चली कि मैं यहाँ फूंकी डालो है। अरे प्रधान जी, कौन गांव का आदमी बैठा था? हम ही दूसरे तो रहा जाते हैं ना। अरे हम लोग काट लेंगे। हम तो मनाही ना होई। पंखवा चली कि ना चली? एक एक बिल बहुत दिन का नहीं देंगे होगा ना। पंखवा यही तारीख चली कि ना चली? दो बटन होए? चली जा प्रधान जी, चली जा। मान लीजिए, किस्मत के बली हो। मतलब कौनो चीज करे पहले तू लोग ओकर खराब किहा रहत हो। हम लोग बचाई थे, गाँव के पैसा होए प्रधान जी, हमारा तो हक होना होए। अरे, तो हम का बचाई थे? हमें तो नहीं लागत है कि प्रधान जी तब चाहे इतना नहीं काम करब। ना, नहीं प्रधान जी, पूरा काम बढ़िया किया, प्रधान का नाव है पूरा गाँव में, अब जाए से पूछ लो। अब जीतब तब दोनों जने रहबो, हार जाब तब फिर दूसरा प्रधान तोहका ना राखी। अरे देखा जी बाद में प्रधान जी, अच्छा, आज तो के बहुत प्लान बनाए हो। आज के देखा जाए। बहुत प्लान बनाए हो आपने। ठीक है भैया। ठीक प्रधान जी, वो समस्या समाधान सर हमने कर दिया है। बुलाओ सबका, बुलाओ, सबका बुलाओ। हाँ, सबको बुलाते हैं। बुलाओ। हाँ, हम कहाँ जाए के अभी? अलगे है। ए, अरे उस आदमी को लेके आओ, ठंड वाले को जो बहुत जाड़ लाग है रात भर। शिकायत पेटिका में तुमने डाले थे इसमें, शिकायत पेटिका में। तुम डालो भाई, सोए ना पाए ना, रात भर खेत रखा है ना, पड़ा। तुमने अपना नाम तो नहीं लिया तुमने? हमारा नाम पता नहीं, नमो का रहा। हाँ, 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 हाँ। देखा तो प्रधान जी, यह सब करत है और नाम हमारा प्रधान जी, देखा तो यह करते हैं तो साथ में, यही मेरा आदमी राखे अपने लेके। देखा जाओ। मने दोनों जने प्लान बनाए का है कि अब की प्रधानी ना जीती हम। या ये कहत रहे हमें वोट दियो, या ये लड़बे हैं कहत हैं। हाँ? साफ बात बताइए प्रधान जी, चाहे बात में गोली मार दे, पहले चल के पक्का यहाँ हाँ, भीतर घात कर दो। अरे प्रधान जी, आपको ये सब जान लो, मंजैया पिए वाले हो लोग, बिकाए जाते हैं। चलो, चलो, चल लो, इनका कंबल दो। ठीक है। कंबल प्रधान जी, अब तो भाई दिए तो मरिए हम। अरे, कटके मरिए। नहीं, कंबल नहीं लाओ, सुरेश, तुम कंबल लाओ, प्रधान जी अपने हाथ से देंगे। अपने हाथ से दो। ये मरिए पक्का। ये पूरा हराव पूरा तय बनाए लिए। हम इन्हें देखे नहीं, मैं गाँव वाले तो फुसलाई नहीं, का करबो? अबे चाहे दोनों मिलियो, अबे चलो मिलवाओ। अबे तो सबसे मिलवाई। लाला, कंबल मंगवाओ, कहाँ के? कंबलवा आई आज, का करत हो? या। ले प्रधान जी, ले। या दे, अच्छा, सड़ा सड़ा कंबल। प्रधान जी आपको मंगाए हैं, इसको जो है बरेली का है ये। लो। इतना मोटा का। फोटो लीजिए वायरल, प्रधान जी का लीजिए फोटो। ये लीजिए, हमारी मोबाइल में लीजिए प्रधान के साथ में फोटो मेरा। बढ़िया से लेना। ले, ले जाओ। यहाँ दियो, वहाँ का। अरे, वो दूसरे का, दूसरे को। यार, ना, ना हो, नहीं। सुनो, और शिकायत पेटिका में आप शिकायत ना दर्ज कियो, नंबर हमारा ले लो, कौनो भी आपका दिक्कत हो। या लिखो, 831702, हमारा नंबर लिखो। पढ़े लिखे नाहीं रहा होई, गलत आदमी तो नाहीं पकड़ लाए हो। प्रधान जी का नंबर वाला लिखवाया जाता है। हाँ, बताओ। 8317। अरे, ये अपन जो शिकायत में नहीं थे, हम पढ़ ही नहीं पावत रहे। ए प्रधान जी, हम कॉल मारे दी थे, कौनो दिक्कत होए। हाँ, मार दो, एक आदमी के सबके सामने पूरा हाँ, फोन हाँ, सबके सामने मारे दी थे। मिस कॉलवा ना आ जाए तब तक ना। आएगा? आएगा क्या? आज बताए दे, उठाए लें प्रधान जी। वो शिकायत एकदम नहीं रहा नाव, अपन नाव नहीं लिखे रहा, अगर लिखे पढ़ी नहीं, लिख नहीं पावत रहे। हाँ। और मोबाइल चला लेत है, नाम बताई का अपन, ये गलत आदमी पकड़ लाए लागत। अरे, यह करत करत तो मुँह कह के जात है कि आप आओ तो आपसे दूसर बतवाते हो, तो के गाँव में जाते हैं, वोट मांगत हैं दोनों जने आपन कि अबकी प्रधानी हम लड़बे। कौन से आदमी पकड़ लाए भैया आप? अरे वह होए, अब का करी? वो कहते हैं, हमारे लिखिन ना है एक जने होए। तो वो कोई पढ़े लिखे आदमी रहा तो कहाँ पर ना लिख, कागज लिखी अरे, पढ़े? हमें तो बहुत जानता है। प्रधान जी का अपन नंबर वाला लिखवा अरे, छोड़ो, तू लोग समझ नहीं पाओ तो हमें तो सबसे ज्यादा चाप्टर लागता था, हमें तो लागत है तोहरे दू जन के जगह पे वही कहाँ रख ली, तुम्हारा सारा कमवा पे जा रही है। तो ये सब बिकाई जाए। सही बात। आप वो का ना जिम्मेदारी ना है, चलो छोड़ दो काम, चाहे काल से रख, रिटायर के अरे छोड़, छोड़ दो काम, यहाँ के धमकी हमें ना दो। रात भर यहाँ मरा जावा जाते, वहाँ रखावा, रखावा पंचायत, माता या तब हमें माता नोचत है। तो माता का अगरबत्ती पैसा नहीं मिला थे तुका? अरे, 2 महीना तनख्वाह नहीं मिला प्रधान जी। महीना आया, एक दिन दारू पी के, सदने दारू पी के, हाँ, फरार आता है। होते नहीं रहते तुका रोक कर। लिखावे नहीं आवा तो दारू के पियाई थी? वैसे गौवा वाले शिकायत करते हैं? गौवा वाले तो चाहत हैं ये कुल निकल जाए, आ जाए। कौन दुश्मनी है गौवा वाले का कहा से? कोई देख जात है कि हमने नौकरी करी? अच्छा। तब भाई पाटीदार खास कर आपन नहीं हो। तब हका बतिया के तो सुधारो। भैया, प्रधान जी आए हैं। हाँ, आए तो है। अरे, अंदर में बैठा है। अरे, तो मुलाकात नहीं रहा भैया। हाँ, आओ, चलो, आओ। प्रधान जी, नमस्कार। अरे, चाचा, नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। का हाल? अरे, बढ़िया, बढ़िया। प्रधान जी आए, आए, आए। प्रधान जी, का हाल है? बैठो, कुर्सी तो हटो हो भाई। भैया, बैठो। प्रधान जी तो बहुत चर्चा आपके है। कहाँ दिया है? अरे, ये दो लड़के बहुत चर्चा किया आपके। अच्छा। चुनाव आ गया प्रधान जी। हाँ, हाँ। अब ये लड़के तो हर बहुत मेहनत किया है। अच्छा। हाँ, ये लड़के आपका फिर भी नहीं है। अरे, हमें तो कुछ गड़बड़ लागत है भैया। प्रधान जी, का भा? अब्बे पाँच छह मनई आए रहा। का कहत रहे? कहते हैं, हमसे मिलत हैं ये लोग, हाँ। तो कहीं हमरे तो पक्ष में ये लोग बतवाने, हाँ। लेकिन फिर कनौ हमरे बताई दिए कि आप जब नाई रहते तो इन लोग गौवा में जाते हैं, कहते हैं कि अबकी उनका नाई लड़े के, हमें लड़े के। ना ही वोटवा आप ही मांगत है। ए, घरे हवा! अरे यार, कंबल बटत है। अरे बाबू, रुको, रुको, रुको। अरे रुको, तो जल्दी आए ना, चल, हमार नाम ना बताए। अब दे, दे कंबल लाए मेरे, अब चलो, चलो, अब दिखाई दी, कंबल लावा जाए। या नमस्ते। भैया। हमारा जानत हो, राय प्रधान जी कंबल बांटत हो। कंबल बांटित ना है भैया, शिकायत डाली ना, शिकायत पेटिका में, हाँ, कि हमरे ठंड बहुत लागत है। प्रधान जी, ठंडवा तो हमरे लागत है। अरे, ठंडवा तो पूरे गाँव में लागत है भैया, जब ठंडी मौसम है तो ठंड तो सबका प्रधान जी, दुई बेवकी ना करवा। अच्छा, कब हो किया ना तक बताओ। भाई, तो मैंने कही थे, तब कंबलवा इन्हें दिया तो हम अच्छा, चलो, कंबलवा आपका मिली, आप बताओ, चुनाव आवे वाला है, गाँव के का माहौल चलत है? गाँव के माहौल का चलत है, लूटे हैं सब, अब समझ जाओ आप बात में यहाँ। खुल के बताओ, करो खुल के मैं यहाँ का बताऊँ? प्रधान जी, आपको तो हाँ। लायक तो हमें बगलन है। हाँ, हाँ। तब? अरे तो का करो, तुका कोई मारा रही? अरे मार तो ना डारी, तू कहाँ बार बार बचावे है वो? अरे तो तू फोन हमें ना कही सकत हो भैया कि हमें सतावत है। अरे प्रधान, अब समझ जाओ, इतना से आप ना समझदार हो। तो मतलब कि हमार नैया डगमग लागत है। बिल्कुल एकदम बूड़ जाई। देखो तो भैया, आपके समन्वय देखो यार। तो मैंने क्या तुझसे कहा थे बतिया? अरे अब समझ में आवा, सुने में आवा, जनते हो कि दिवाली कान होता है। गलत बात है। गलत ना, सही है, प्रधान जी। ये का करे वाला है? ये भैया, आज लौंडा लफाड़ में अगर बात के विश्वास करियो, कि तो हमरे पे कह लो, कि तो लौंडा लफाड़ में कह लो भैया। अरे तो बुढ़वा ले आई, बुढ़वा ले आई। हमारा चाचा बैठा है। बात सुनो। के ये जवान है? ओहो। सुनो प्रधान जी, बुढ़वे तो अब जाए वाले हैं, लौंडे लफड़ियन से काम होई। सुनो। जैसे तोहार और तोहरे चाचा के, महेश के मिलाई के यही तीनों तो जीत जाबे, गाँव वाले ना सुनी कुछ हम। हाँ, तो। नहीं, सुना जाए, आप पढ़ाई के बनावा के मतलब बुद्धि तो है ही है, आप जानो कि। अब बताओ भैया, हमारी बुद्धि वाली कौन बात है? भाई, बुद्धि वाली तो बतिया है, जब बुद्धि है तब तो प्रधान बने। बताओ मैं, ई सुरेश और महेश काहे तोरे साथे रहा थे? ये काहे नहीं हो पाई? अरे ये काहे नहीं हो पाई? तो लायकदार है तो हम इन दुनिया मिले ना खाली। अरे हम लोग सामाजिक है ना। 4000 आदमी है, और कोई तो हित नहीं होता। ना, ना, हित हो आप लोग, हाँ, लेकिन जैसे ये हम लोग आँख बंद के दौड़ा रही थे। तो ये अब ये तो बताइए, तो मान लो इनके बाद जैसे ये भूख रही आदमी, और उनके बतिया माने, उनके सम्मान है, उनके बतिया माने, लेकिन ये चीजिया, चलो, ये अगर कहा था। ये गलत बात है, हाँ। ये मंगे ना दारू। अच्छा। तो वही नहीं नहीं। अच्छा। वही शिकायत तब से कर दे, कोनो बात नहीं है। अच्छा, ये बात है, हाँ। ये बात है। ये का खुसफुसात? अरे वो कुछ इन्हें समझाए लो, पहला हो जाए इनके, लड़के बहुत हरामी है, लगा अरे, भागो, भागो, है। ये हमें कह रहे हैं ना, कुछ हमारे सामने सब बात कहीं ना किया करो। कुछ भिड़ावत है ये। चुप रहो। देखो प्रधान, जब बैठा, चुप रहो, शांत रहो। वोट मांगे हम लोग जावा है प्रधान जी, तो हम लोग ये कहा जाता है कि प्रधान जी जान लो तो हाँ घर के हैं, हम तो घर के हैं, उन्हें वोट दियो, हमें वोट दियो, हम लोग ये कह के वोट मांगा जाता है। हाँ, भैया हम मानित है भैया, ये ऐसा थोड़ा है कि अब कोई अगर उल्टा करे, अपने लिए वोट मांगत है, तो हमरे लिए आप तो प्रधान हो। अरे प्रधान जी, कंबलवा दियो जाए, काम बहुत है घरे। ना कंबलवा, कंबलवा जाओ भे। तो हाथ इधर लगा खड़ा है, लेके आओ। देखो, मुंह धोआ होएगा इनके, मुंह उठाए के बात नहीं किया होगा। कंबल रखा है हमरे गड़िया में, हाँ, पका उठाए लाओ। अच्छा, लाई। बड़े बड़े तो ना है, बस दई देवा है, मुंह बल्ले बल्ले से पड़ोसी के लगे। तू दो ठो लइ गयो, एक ठो। सब गरीबों बांट दी। अरे, हमहूँ ले जा प्रधान। अब ये अक्के गड़िया में बचाए ले लो, फिर ले ली हो। कहूँ दूर नहीं रही। काहे झूठ बोलते हो? हरिये के अंदर रखा रहा है, तू दो नहीं, नहीं, नहीं। वो सबकी सूची बनी, सबको देना है। यार देखो यार, ये, यार देखो यार। सभी को कंबल वितरण करना है आज जो है। तो बहुत शिकायत आई थी, तो वो प्रधान जी ने कहा था। देखो यार। कितना जन के पर्चा बनाए हो। गोबरे भैया हैं, ढलई भैया हैं, नंद प्रसाद हैं, नंद प्रसादो हैं यार। हाँ, राम दुलारे हैं। विक्की यादव हैं। हाँ, सब हैं, इनको लोग का तो देखे, इन लोग तो गाँव रहते हैं भैया। बतिया सही है। मालिक ले आए कंबलवा। हाँ, लाओ भैया, लाओ। लाओ। लाओ, लाओ। चलो। काहे थे प्रधान जी, नमस्ते। कंबलवा पायो? बाबू लिया, अभी हाथों ना मिली, तब तक मानब ना। इनका दो। वो भाग गया। दो, दो, दो। पड़ोसी होई। हाथ पकड़ो। प्रधान जी, नमस्ते। प्रधान जी अपने हाथे दे दो, कहीं ना दिया हमने। लाओ भैया। फोटो खींचो। फोटो खिंचाई। हाँ, अरे ले आओ एक हाँ, हम खींच पाओ, हमारा सब पूरा है। हाँ, हाँ। हाँ, कहाँ गए प्रधान जी, कंबल लाई दी फोटो खींचो। Roll camera. हाँ। वाह, बढ़िया, चलो। भैया, भैया, आज जलवा है, स्टोरी लगाई सब, वायरल यूट्यूबर है ना हम लोग, है ना? अच्छा, वायरल रहा। अच्छा, ठीक है भैया, धन्यवाद। इसने तरह दुनिया मांगत रहे। अभी सब चीज ना बताए थे प्रधान जी का। भाई तो बोलेगा आप ये प्रधान जी से। अरे भाई, जैसे हमार बात सुनो भैया। अरे चुप्पे बता दे तो प्रधान जी का। सारा बतिया तू लोग रहत हो गाँव में। हाँ, हाँ। कोई सही कहत है, कोई गलतो कहत है, तो दोनों चीजिया हमें बतइबो, तब तो हम जान पइबे। हाँ जी, दरुइया लोग जो है भाई, बहुत खराब है। भाई, तो एक काम करो, पाए जाते हैं, खुश ना पाए, नाराज। तो दो जने एक लिस्ट बनाओ। दारू वाले में? हमार पहले पूरी बात सुनो। पूरी लिस्ट बनाओ। और जे दारू पिए वाले हैं, और जे मुर्गा खाए वाले हैं, मछली खाए वाले हैं, उनका वोट पर एक एक दिन पहले। एक शीशी दारू अगर घर में उनके आठ वोट है, तो 1 किलो मुर्गा। अब आठ बोतल। नाही, घर के मुखिया के यहाँ देव दारू। बउढ़ा नहीं के, अरे अब आठ आठ बोतल दारू। जिंदगी में जो काम प्रधान जी नहीं करो, वो काम ना कराओ। भैया, ये होत है हर जगह, कोई हर जगह होता है। अब विधायक और सांसद करते हैं। जे करे, जे करे, प्रधान जी, हम लोग नहीं करें। हम लोग सादगी से बीता है और सादगी से चुनाव जीता, ऐसे जीता है। नहीं, पहले कोई पिए का है। हम तुमका बउढ़ा नहीं कि लिस्टिया बनाए, तू हमें दे सकत हो। ठीक है, प्रधान जी, होता। तब ठीक है। हाँ। तो हम जाए, जब होते देर ना भैया। और देखो कहीं ध्यान रखो। जैसे कोई गलत कहे, तो बैठ के संतुष्ट करो, समझाओ, ऐसा नहीं है। अब वो खर्चा पानी में दे देंगे तो संतुष्ट रहेंगे। अच्छा, तो ठीक है, हम तो ले मांगत है। अब लड़का से का पेटीएम का तो हर लोग में है नहीं जा पाई थे। हाँ, वही पेटीएम कराई दियो। अच्छा, तो ठीक है, पहले कई रुपया कराई दे दोनों पर? अब 2 महीने की सैलरी बाकी है। सैलरी हम देबे कि सैलरी सरकार दी, ब्लॉक से आई तो हम लोग के। अरे, तो मालिक हो, तो खर्चवा हम, हाँ, हाँ। डालो हुआ। तो 5-5 हजार रुपया दे दो, हम लोग को दे दिए। अब फिर 6 महीना बाद है, ये प्रधान जी। 5000 रुपया अभी नहीं पेमेंट हुआ है भैया। तो हाँ, तनख्वाह नहीं मांगी, आप पर मांगी थे। अब होलिया के तुका लोग का 2-2 हजार रुपया है, दिहाड़ी से काम चलाओ। मैंने कहा तनख्वाह 5000 है, तो वहाँ करोड़पति बना जाता हूँ। हाँ। और हमारे लोग के 6000 है, जो उनके प्राण अच्छा, 3-3 हजार करवाए दी थे, पैसवा नहीं है, समझा करो। ठीक है, प्रधान जी, ठीक है, ठीक है। अरे, कुछ सोचा करो, पाँचों उंगली बराबर नहीं रहते हैं हमेशा। ठीक, ठीक। बाकी मांगे हो तब नहीं दिया ना। हाँ, ठीक, प्रधान जी। ठीक, ठीक भैया, ठीक। ठीक। ठीक।